बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, कहाँ कहाँ ही बड़की अम्मा, आजकल देखाई नाई परत ही। हमें लागत है 10 रुपया देत ही, एकरे नाते तो नाई लुकात ही। अब कहाँ कहाँ बाटी भैया, 10-20 रुपया पाए जात रहन तो हमार खर्चा चल जात रहा। अब बड़की अम्मा नाई देखाए परत ही, और बड़के बप्पा तो हइये नाई बाटे आजकल, कहाँ कहाँ वे रहत बाटे। हमें लागत है पुरबहा छोड़ के दूसरे केहू पीछे पड़ गया है का। लेकिन भैया पता तो लगौही परी नाई, रोजी रोटी बंद होइ जाई। 10-10, 20-20 रुपया मिलत रहा तो खाए पिए के जुगाड़ होइ जात रहा। आजकल केहू देही तैयारे नाई बाय, तो फुलगेनो खर्चा देखे के रहत है। कुल कहाँ से आई, हम समझ नाई पाई थई। गोहराई थई बड़की अम्मा के दाई औरो। बड़की अम्मा, ये बड़की अम्मा। का भई रे सारे, ते काव गटई फारत बाटे? हाँ? काव चिल्लात है ये? अरे बड़के बप्पा, तू 10 दिन से हमें मिलेव नाई, 10 दिन के 10-10 रुपया जोड़ के 100 रुपया होत बा। हमार लाओ पहले खर्चा दियो, तब बात करो कि हम यहाँ का करे कत्ती आए बाटी और का नाई करे कत्ती आए बाटी। 10 दिन तू नाई मिले हुए हमसे और 10 दिन हमार खर्चा बा पानी बंद रहा, मने हम कहाँ से खर्चा अपन चलाई? मने तोहार बाप वह गा है जौन बम्बई कमाए, वह हमें कर्जा दई के गा है कि हमरे बेटवा के 10-10 रुपया दिया करियो। अरे, उ तो खुशी रहत है तो दई दीत है तुहें, रहत है हमरहू सुरती बीड़ी खाए से बचत है तो दई दीत है 10 रुपया कि चल भाई लड़िका हो खाई लिए। तू तो सरऊ यस मांगे आ हो जैसे हम कर्जा दिहे रहे हो तू। एकर मतलब तू हमें नाई देबो पैसवा? नहीं, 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 तोहार कहे के मतलब इहे बाय कि तू पैसवा हमें नाई देबो। अब तोका जवन समझे को तवन समझ, हमरे लगे पैसा वैसा बाय नाई और पैसा हम दिए बनाई आज तोका, समझे? हाँ तो ठीक है, जाए के बड़की अम्मा से बताए देब कि पुरबहा छोड़ के आजकल फूलपुर वाली के पीछे पड़ा बाटे। अरे सुन सारी, सुन, सुन। तै कहाँ देख लिए रे हम फूलपुर वाली के लगे रहन? सरऊ जतो गयो कुछ उल्टा सीधा कहो तो तोहार हम हाथ गोड़ तूर दे मार के, इहो जान लियो। जब नाई गए रहो तू मिले उनसे और उनके पीछे नाई पड़ा हो, तब हमें रोकत काहे बाटे हो? तो हम जाई थे कह दी बाटी बड़की अम्मा से। अरे सारे, जैसे तै पागल है वैसे उहो बिना दिमाग के बाय। तै सारे झूठे जो जाए के आग लगाई देबे ना, हम मिले जाई चाहे ना मिले जाई, और चाहे केहू से बतुआई चाहे ना केहू बतुआई, हमरे बतिये की एक रत्ती भर उ विश्वास नाई करेली। और तै सारे जो झूठे जाए कह देबे तो उ सही मानी लेई। तै और सुखवा, तै सारे हमरे जिंदगी में राहु केतु बन के आए है। जहाँ देखो तहाँ सारे नारद से जाए के आग लगाई देत है। अब चेचिस हमार है कमजोर और कूटी हम जाई थई। मतलब मसल ई होई गए, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा 12 आने। अरे तो बड़के बप्पा, यही के नाते तो तुमसे कहित हई कि खर्चा पानी हमें दिया करो, हमार मुंह बंद रही। लेकिन अब खर्चा पानी जब नाई देबो तो मुंह तो खुलबे करी। का भई रे कलुआ, हाँ? कैसन मुंह खुलत बा और कैसन खर्चा नाई मिलत बा? और का बतावे वाला रहे तेन के बारे में? बताओ, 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 आज जौन बात हुए तौन सही सही बताई दे। अरे कलुआ, हाथ जोड़ी थे तोसे सारे, कुछ कहे ना, कुछ कहे ना, नाई तो अब्बा यही मुंगरी उंगरी लइके हम कूट डारी मोटकी। ऊ नाई बड़की अम्मा कहत रहन ना बड़के बप्पा से कि बजरिया चले हो तो हमें कत्ती जलेबी ले आयो और समोसा ले आयो और हमें खियावा पियावा करबो तो हमहू कामे आई, कोनो बात हो जाई तब हमहू दौड़बा जल्दी से। नहीं, नहीं, झिंकू बप्पा, ई बात तो लड़िका ठीक कहत बा। जब जात हो तू बजारे सुरती बीड़ी तुहू खात पियत बाट्यो, तो लड़िकवा के लइके जात हो तो कम से कम समोसा, चाय, जलेबी, कुछ ना कुछ चाट चाउमीन खियाए दिया करो। उ तो कोनो नशा पानी करत नाई है, तू तो बीड़ी फीड़ी कुल पीते हो, मने 10-20 रुपया उड़ाए देत हो तो 10-20 बेटउआ दे देबो तो का होई जाई? अरे नाही यार, यका 10-10, 20-20 रुपया दीत है, हम कहाँ नाई दीत है, तुहू दई देती हूँ, हमहू दई दीत बाटी। लेकिन ई कब्बो कब्बो अति कई दियत है, कहत है नाई हमें 100 रुपया चाही और 200 रुपया चाही, 10 दिन तू हमसे मिलेव नाई और हमें पैसा दियो, जैसे ई ससुर कर्जा दई के हमें गा है। ई बात कल्लू तोहार गलत बाय, मने 10-20 रहे लई लिया करो, अब तू उन्हें ब्लैकमेल करे लागत हो। अब भैया बताओ तोहरे ही लोग, इन्हें हम ब्लैकमेल करी थे कि हमें ब्लैकमेल करत हैं? गलती ये करी है और सजा हम भोगी, मजा ये मारे और ओकरे बाद में झूठ पे झूठ हम बोली और हमार कोनो फायदा नहीं। अरे रुपया पैसा मिले तो झूठ बोल गई, एको रुपया मिलैया जुलैया है ये नहीं है, 10-20 रुपया मिलैया तो ये वहू पे ताला लगवाई दियत बाटे। अब बताओ का करी इनके संगरी? अब या तो खोल के कह दी बड़की अम्मा सामने, अब पीट गई है तो कोनो काम के नहीं रह गई है, लेकिन ज्यादा पिटवाए उटवाए देबे तो 10-20 जन मिलत बा उहो बंद हो जाई। इससे अच्छा मामला सलटाए दीत बाटी। का ते हरदम बाबू भैया लोग से बतियावा ले रे, हैं? बाबू भैया कुल जानत हैं, झिनकू बप्पा कैस हैं, कल्लू कैस बाटें और मटका जिज्जी कैस बाटी। जाने हो, भैया बाबू लोग से ना बताओ, वो सब जानत बाटें। तोहरे दोनों जने कौने मेर के बाटे हो, कौने मेर के नाई हो, ई हमहू जानी थे, भैयो बाबू जानत बाटें। और तुहें झिनकू बप्पा कहे रहन जाए बजरिया से चीनी ले आयो, तो चीनियो नाई लेके आयो। अरे यार, गए रहन बजरिया, जब रहियम वापस लौट के आएन तो आधा दुरिया पहुँचन, तब याद भय कि हो देखो चिनिया तो भुलाई गए रहन। अच्छा ठीक बा, ठीक बा, पैसा लइ लियो, चला जाओ, कलुओ के लियाए जाओ। अब ओकरे बाद में ओका लइ जाके कुछ खियाए पियाए दिहो, अब ओकरे बाद में चीनी नी लइ आयो कुलिया, ठीक बा? अब दूध लइ आयो 2 किलो, आज खीर बनाई। अरे बाप रे बाप, बड़की अम्मा खीर बनइबू, खीर तो हमार बहुत पसंद है, तब तो आज हम बजरिए नाहीं जाबे, यहीं घर ही रहित बाटी। नाहीं रहे, तई जरा कूद जा, इनके संगरी संगरी जा, अब कौनो हरकत करिहैं तो बताए हम्मै। एकर मतलब इनके संगरिया जाए के बाद सीआईडी ऑफिसर बने पड़ी हम्मै, नाहीं? जतना कही थे वतना कर, 10 रुपया हम तोका एक्स्ट्रा दे दिया भाई, जाने? ठीक बा, तब चला जाए थे, जब दोनों ओर से फायदा मिली तब कौन बात है। बड़के बप्पा दियबे करिहैं और बड़की अम्मो दीहैं पैसा, तब काहे न जाई। चलो बड़के बप्पा। अब भैया बाबू तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ तो बहुत खराब आदमी बा। अब खराब हम नाई बाटी, खराब है जमाना। जब दोनों ओर से फायदा मिलत बा, वो देखे कत्ती देत हिन और वो छिपावे कत्ती देत हिन, तो अपना काम बनता और भाड़ में गया जनता। ठीक बा। अब भैया देखो, जब सब मिलत बा, अब फूलगेनवा के जब खर्चा आई, तब बड़के बप्पा से कहि देब 10-10 रुपया बढ़ाए दे भाई, हमहू बढ़वाए लेबे, सबके पगार बढ़त बा तो हमरो 10-10 रुपया बढ़ जाई तो 20 वहर होइ जाई, और 20 यहर होइ जाई तो 40 रुपया होइ जाई, हमार फूलगेनवा जिंदगी कटि जाई। अब केतना हमरे इनके खर्चवे बा, समोसा चाय खाई लेब। हाँ, इनके दोनों जने ठीक ठाक से रहिहैं तो हमरहन के जिंदगी कटी। अब आप लोग के कैसन जिंदगी कटत बा भैया, कमेंट करके जरूर बतायो। तो वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। और हमरे चैनल पे जितना जने नया आवत हो भैया, चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिहो। खुश रहो, मस्त रहो, आरके एडिटर देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद भैया।